नाही यार, बहुत नीक किहन है, बहुत बढ़िया बझायन है। मने दहेज प्रथा वगैरह लगवाई दी है का? हाँ, आज वकील साहब से बात भई रही और दहेज प्रथा में हम लगवायन है और मांग किया ना कि 10 लाख रुपया हमें चाहिए। अरे खाली रुपया का किए हुआ है कि औरो कुछ किए हुआ है? नाही यार, मारपीट कुल के केस लगवायन है। हमें खाना नाहीं देत रहिन, हमें गारी देत रहिन, मारत रहिन, हमें जलावे जात रहिन, हमार फंसरी लटकावे के प्लान रहा सबके कि रात में सोवे तो मारी के फांसी लटकाई दियो इनके। अरे कुल बहुत बहुत केस ठोके बुढ़िया के ऊपर ठोके आई यार, और अपने जेठनियों के ऊपर ठोके आई। एक ठो जन पतरकी नंदिया ना, ये बहुत चिबिर चिबिर करत रही, आए रही, नहीं देखे रहा। वनहु के ऊपर एक केस ठोके है कि ये हमारी, खाना हमें ये नहीं देती रही। तो का करे, घरा भरे कहिया फंसाए दिहु। ये अपने दुल्हवा के फंसावे के रहा, वो आजाद जेल में रहत, तू आजाद रहती हो। नाई जानियो, जब घरा भर फंसा रही है तो ज्यादा परेशान रही है, तो ज्यादा पैसा दे के समझौता कर लिया है। अच्छा, अच्छा, समझ गए। और का होत जात है? का हुआ जात है, भौजी लोग रिसियान रही, कनिया आए के अपने माफी मांगी है। ठीक, अम्मा कहीं कि बांटी दो सबका, हम अपने बिटिया के लेके अंते रहबे। हमरे अम्मा ऐसा ही हमरे पक्ष पे बाटी ना, वो छोटका भावा जब रहत रहा दहिजरक पुतवा पंसियरवा, तो वो भड़काए रहत रहा, तो वो हइये नहीं, अब अम्मा का जान लियो कि ओकरे पर चढ़ाई रही थे हम। अम्मा हमरे चार गारी हमेशा देवा करती ओका, जानो? तो वो तोहरे कुल मैटरवा लेके भावा हमार भड़का रहत रहा, तो अब ओकर कुल मैटर खत्म हो गया, जान लियो। और इतना नाई अम्मा हमरे इतना गुस्सान रही, कहा कि अब ये सब अंते बनावे खाए, इनके सबका हम एकमा नहीं राखब, इनके सबका एकमा नहीं राखब, जाए अंते बनावे खाए। तो मैंने सझवा के छोटकी भौजी आई है, सिफारिश करत रही, हमरो गोड़ धरत रही, कहत रही, "बच्ची, हमसे गलती होई गए।" आओ, तो अम्मा कही, "मने तुम्हारे बिटिया का हल्लोक लगावत हो?" तो भौजी कही नहीं कि नाई अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती है, जब ऐसन गलती नाई हुई, बच्ची सही रही, हम ही गलत रहे। बहुत मजा आया यार। बतुआती हैं अपने दूसर के भतारे से। ए बच्ची। का हुआ भौजी? का बनावत ही बच्ची? रहा जो हम बनाई थे, तू जाओ यहाँ से। ए भौजी, ये चाय धरा रहा, तुम कहेन लाओ तनी भर बनाए ढारी, हम चीनी चाय पत्ती डाली, चाय पिए के बहुत मन करत रहा। ठीक है, अच्छा तब बनाई लियो। के रहा हो? बड़की भौजी रही, शुक्र मना और कोनो बात नहीं बतुआत रहन, जान नहीं पाई है। ए फुफ्फा, ए फुफ्फा, फुफ्फा आई गे, फुफ्फा आई गे। भैया, कहाँ गई तोहार बुआ? ए बुआ, यही की तरह कहाँ बतुआत ही, जाई बुलाई ले फुफ्फा। अच्छा, पिपरवा के लगा। कोनो काम वाम रहा का? वहाँ गई खेतवा हुए का? मंगरू से भेटाई गई हैं। अच्छा, अच्छा, ई मंगरू के हुआ? गउँवे खोए क्यों? नहीं फुफ्फा, वो नहीं तो उनका चक्कर चलत है, मतलब। हाँ, सुन नहीं के, बुआ हुआ तो मजाक करत है। कलिया वही पकड़ गई है। अम्मा पकड़ी ना। का? कलिया पकड़ गई है? हैं? ई का सुनी है? हाँ फुफ्फा, उनके दोनों जने बहुत करियर वाला है। अब समझे में का करे रिसियाई के भाग भाग आवत ही। जाई फुफ्फा बुलाई लाई। हाँ, दौड़ भैया, तू दौड़। आज हम ऊपर आसमान नीचे। बड़ा खुश नजर आवत ही भाई, का बात है? का नाई खुशी, देखो ऐसन खेला खेलन ना कि अब हम तोहरे लगे ही बाटी। भौजी लोग हमरे नाई आई हैं। का बे रे कलुआ, मिली नहीं? फुफ्फा सबके घरे हियरे हन, लेकिन गउँवन तो नाई हैं। ठीक है, ते बैठ, अब चली थे हम ही हेरी थे। कहाँ है? वहीं कहूँ, अन्ना गन्ना किनारे, जब ये बात है। होई चाहे जाओ, लेकिन ठंडी अब की हमरो पार हो जाई। ठंडी पार हो जाई? कहो काहे? कहाँ तू जड़ात हो? अरे मने उ गनवा नहीं सुने रही हो, राम तेरी गंगा मैली के, सर्दी से क्या डरना जब संग गरम जवानी है, उहे जान लियो, हमरे ठंडी लागे का। कहो, तोहार ठंडिया कट गई, हमार ठंडिया का होई? और तू आई हो ठंडी कटावे हमके? कहो, तू कहाँ आई गयो? आई गई, ये तोहार तिरिया चरित्र देखा है, हमें तो पता ही नहीं था, हम यहाँ आए तब पता चला। बाप रे, हम तो कहीं चलो मेहरारू को मनाए लाई रिसियाई गा है, लेकिन तू तो एह लायक हइये नहीं हो कि तुम्हें लेके जाई वापिस। हम एह लायक नहीं है कि तू एह लायक नहीं हो कि तू हमें राख पाओ या तोहरे हम रही। अच्छा तो ठीक है, यही लागे हम स्टाम्प पेपर लाई था, अंगूठा लगाओ, हमारा तो ये छुट्टी छूटा। अंगूठा लगाई? कहाँ से तू सोच लिया अंगूठा तो ना लगाई? पहले हमार बाप जितना खर्चा किया रहा उतना लाओ गन के जो तब अंगूठा लगाई। तोहार बाप का देहिस रहा? वो टूटल की साइकिलिया ले आई, ले लियो। चल के बाप दीस रहा। का दीस रहा तोहार बाप? का दीन हमार बाप? हमार बाप तोरे यहाँ जय दाई देखे गए हैं तू है ना, लइके गए हैं। कबो खुरमा लइ गए, कबो लड्डू लइ गए, कबो खाजा लइ गए, कबो बतासा लइ गए, कबो बिस्कुट लइके गए, कुछ ना कुछ लइके गए हैं। और ओकरे बाद जब बियाह भय ना, तार बरतिहा तना चोर रहे, तना चोर रहे कि टेंट के गद्दा रजाई तक उठाई ले गए रहे। भले आइ गए भौजी, भले आइ गए। देख लियो आज सरेहने देख लियो, आज अपने आँखी से देखे इनके, इनके लव स्टोरी देखी थे, ये देख लियो कि मारे आ रही है रिसियाई के। ए, बहुत नौटंकी करे, वरना काव देखे है, काव देखे, क्यों नंगे बैठा रहा कि क्यों गलत काम करता है, काव देखे है? बैठा बतुआत रहे दोनों जने, ई देखे। मने बतुआब गलत बात है का कि हम बैठी बतुआत रहे, तू देख लिहो? जाओ पहुना, अइसन आरोप लगावे के चाही तोहरे सबका। मानित है दोनों जन में झगड़ा होइ गए, तो झगड़ा हुआ मतलब थोड़ी ना कि एक दूसरे पर कीचड़ उछालो। अब चाहे जौन हो, हम इन्हें ना लेके जाबे अब। हाँ, ना लेके जाओ, लेकिन तू हमें गुजारा भत्ता दो, हम नैहरे में रहब, हर महीना हमें खर्चा चाहिए। जाओ मोरी मैया, काव कहे, ये हम डरात रहन कि ऐसा ना हो, केहू देख लिए, कहूँ केहू देख लिए। अरे हमरे पयो देखत रहन, आँखी में धूर डार लियत रहन, लेकिन अब तिसरवा केहू देखी तब नाई डारी भाई। नहीं, नहीं, वही पंचायत। पंचायत, पंचायत कुछ नहीं हुई, हम करब तोहरे घरा भरे के ऊपर मुकदमा, भेजवाई देब जेल। अब तू जाओ अपने घरे, तार वाली होई गए, अब हम जाई थे कोर्ट।